तोहार कुकुरी से बियाह भा। का? सोवत तो हाँ, लेकिन उनका देखब हम पहले। अरे चेक करो। सही निकल है, सही कहा रहन बाबा जो ना रहे। ए है कुकुर। ए हम गदहा। हम इहे भाई जब कहा था। जय राम चाचा। जय राम, जय राम भैया, का हाल है? सब ठीक है। ए, का भा सुने तोरे देखुआर आ रहे हैं तो का? देखुआर का मना कइ दीन। हैं? मना कइ दीन। काहे? अब बियाह न करबे हो? हमार त ना मन कहत है। त ऐसे घूमबे राड़ुआ? कहाँ घूमत ही तो चला आए, वहीं कहाँ घूमत ही। भैया भौजी के देखा हमरे पटबे नहीं करत, जब देखा उनका पाँव में पीस के पी ले उनका। इहे सब देख के मन ना कहत, हमरे पड़ोसी यहाँ उनहु के मारपीट बराबर होत रात दिन। लेकिन हमका एक देखा, चीज देखे, हमका हाँ, दूर पर उहे कहत ही, कभो लड़्या ना, तू और चाची कभो ना लड़्या। हाँ, तो हम ई का बा, जे समझ बूझ के रह, झगड़ा कबो न हो जिंदगी में। और ये चीज के तो हम ऊ करी था कि कभो ना लड़ा हा, कभो। कबो ना यार, हमसे दुई परानी से कबो झगड़ा ना भया है। हाँ। अब शायद आ न भविष्य में कबो होए, ये चीज का हम एकदम पक्का गारंटी करी था। हाँ, जब दोनों जने समझ बूझ के हत कहाँ हाँ। तुहिन बचा है, बाकी पूरे गांव सब लड़ चुका है, हमका ऐसा लागत। आ होइहैं, हमका सबसे मतलबे ना है ना, हम अपने से मतलब रखी था। यह अच्छी चीज ना हुआ, लेकिन का झगड़ा ना होए? ना ही मतलब और का। हाँ? अरे ऐसी ठीक है, ना होए, अच्छी बात है, बाकी झगड़ो लड़ाई होब जरूरी है। अबे कहा था कि जोन ते अरे मतलब इतना ना होबे ना करे। मान ले कभो मने कहि गया लड़ाई के, तो केसी ज्यादा लड़े। ए भगवान, तो तू तो यार कौन तरह ना चल ना ही मतलब ऐसे हइये ना, कभो पता लाग मर गया बिना झगड़ा लड़ाई भई, ऊपर भेजा पूछिहैं कि होए ना लड़ाई, कहीं फिर से जाओ धरती पे, फिर आवा। झगड़ा करे बदे। बिल्कुल पूछिहैं ना कि कहीं वहीं घाम पे जाओ। तू ढेर आगे सोचत है ना। तो झगड़ा लड़ाई होब जरूरी है। जो मार के बियाह कर लिया तो समझ में आ जाए, झगड़ा लड़ाई करे कि ना करे। अरे दुई परानी में कबो कबो ऐसे बातचीत हो जात, झगड़ा हो जात कि मनई जिंदगी भर एक जोन ते छूटी छूटा हो जात है। ते तरह काहे बरे झगड़वे करे यार? तू आया हमका सिखावे के झगड़ा हो चाहिए। कभो न करबे। चुप रहा यार, हम कहा था झगड़ा हमरे दू परानी में होबे न करे। नहीं। कतई न होए, जौन कह दी। अच्छी बात या, अगर यह विचार है तो। हाँ, बिल्कुल है विचार। कैसे झगड़ा हो जाए? कब बदल जाए मन कौनो, आजकल उना कलयुग लगा है। फिर यार, तू बहस बहुत करते हमरी समझ में। नहीं, बतावत है, अगर एपा है, मंजूर है, दोनों जने ठीक है, नहीं बाकी बात मंजूर तो है ये बा यार। हाँ, और का चलता है? उखड़ जात है तनी तनी। उखड़ तो वैसे बातें करते। बहुत सुविधा में बैठा। हाँ, बैठा ही यार, पानी लगावे के है, पता नहीं। लाइट लखत है का? अबहीं आए ना, 11 बजे। अच्छा, हाँ, अबे कै बजता है? चली, हम काम है बहुत। हाँ, ठीक है, लेकिन कई ले बियाह। हम तो यह कहा। हम कही झगड़वा कहा था। झगड़ा तोहरे घर में खुदे होती है, मजा लिया झगड़ा यही बिना तो ना करता ही बियाहवा, यही बिना कि इतना जने ठीक है। हमका देखा ना, हम तो ना लड़त ही। जाए दे, ना लड़ा, अच्छी बात या। कम से कम एक मिसाल तो रहे गाँव में। हाँ, ई मिसाल कायम रहे। कहबा करत हन, फलाने के देख ले। हाँ, अब ये समझा। चल तहिया। हाँ, ठीक है। हाँ, यहाँ झगड़ा लगा। आप बतावत ही, अब हम तोहरे पीछे लाग गए। अब देखी झगड़ा कैसे होत ना है। तू अपने जिद पहत, हमहू है झगड़ा कराए के मानब। रुका तो तोहार गणित हम सेट कर देत ही। फोन लगाई, झगड़ा ना होत इनके खियाँ। झगड़ा तो होए अब। हेलो, जयराम। जयराम, बढ़िया है, कहाँ है? बस ऐसे भैया टहरत घूमत ही। भटकत हा? हाँ भाई, का करी, कोनो काम काम रहा कि काम हम बतावत ही। बतावा कौन काम बा यार, तुरंत बतावा। हमरे गौना में एक जने यहाँ जानता है। हाँ। उनके दुइ जने में बहुत मतलब बैठा तो कहेन हमार दुइ जने में कभो झगड़ा होबे न करे, चैलेंज कइ देहे यहाँ। अच्छा। हाँ। तो यार जौन कहा तौन एक दिन में कहा हम झगड़ा करवाए दिए, एक दिन लागे मात्र। हाँ, करवा देबे, यही बिना फोनवे करे। और एक काम करा, चल आवा पहले तो बताई। और फिर हमका? हाँ। तो आना घर अब अपने? हाँ, हाँ, आवा। चला ठीक है, हम आवत है भैया, जानता है? हाँ, आवा। ठीक, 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 ठीक। ठीक, आवा। काम होइ गया। अउबे कि ना अउबे, एका बतावा। हमका कहानी ढेर के जिन बतावा। हमरे बहिनी के बियाह परा है, और चाहे आवा, चाहे जा सरगै, पैसवा भेज दे, बियाहवा हम कइ लेब। हाँ, 10-11 हजार रुपया भेज दे। 2-3 हजार में काम ना बनी। तो हम लइ लेब कर्जा, आया पे भर्या, हमका जनते ना है अभी। कैसे ना भरबे? फोनवा बना। तू तो और अज्ञान रहत है, देखत है फोने बात करत ही, दाल चुरत है बे, जा हियाँ से। कैसे इतना उखड़त ये हा? चला रखा तू। का उखड़त है, का भुआ तू का? अरे कहा था खनवा बना, भूख लागी। तो भौजिन केतना दिन बना तोका खियाई है? बियाह गवन करिहैं ना अपना, भौजी बने बने खियाई। बियाह गवन त ना करब, तोहार सबके लड़ाई झगड़ा देख के दिमाग हमार एकदम ठनक गा है माथा। का तोका लागत है हम बने खियाऊ, बियाह न करबे तो? जा तू, दाल डाए है, जब चूरे तब रोटी बने। वैसे दोनों भाई है, एक जने ना आए। खवाइन के आपन का कमी कही? ना देखबू। कौन कमी है हमारे? तबे अउबे ना कर जल्दी, जौन पैसा मांगत हूँ मोबाइल भेज देत हैं, डर के मारा ना अउते। हाँ, तो ये भी ना तू पहले न डरात है, बियाहवा ना करता है ना? तो नवा करब हम, बियाह न करब। हाँ, जा ऐसे साँड़े से घूमा, ए दुआरे, ओ दुआरे, छुछुआ, जीव गिया लेथिन। भला बतावा, ई जून होइ गए, अबहीं कहीं ते आटा जात यहाँ साने बनइहें, भूख मर जात त नाही खवात। दिमाग खराब होइ गया है घरे। कस हो? जय राम। जय राम। का हाल है? हाल सब ठीक है यार, उहे जौन बताए है, जानता है, वहीं गए रहे, बहुत बहस होइ गए यार। अच्छा। कहा था हम झगड़ा दुई परानी कभो न करब, चाहे जौन होइ जाए। हम कहे अच्छा। झगड़ा, झगड़ा हम 1 घंटा में लगा देब, तोका बतावत, वो सारी जिंदगी लड़ता रही है, तोका बताते, ऐसा ऐसा हमरे पास मंत्र है, एका मान के चला तू। वही बिना हम करे फोनवा, यही बिना। तो कौनो दिक्कत ना है ना, तू हमका घर दिखा दे। चली। और पूरा हम देखा कैसे करी थे। चला, चली। देखत रह आगे का हो, चला दिखाओ घर। आवा। कहा तही गोहुआ जावे सिंह जे पनिया मांगे जात ना। अरे जाब लगाओ कि मांगे का बा, हम का जानत नान का सींचे के है। जानत हा तो का दूसरे खाली में लगा लेबे तू? जने वो तो खुद के मशीनिया गाड़े यहाँ। चला घर दिखावा बस। ये पहुंच गया है, ये तो है। कौना घर हो? देखे में का भात। बताइए यार। वाह, देखा था। हाँ, नहीं। ओका जा पहले पूछ लिया। चल ठीक है, जात ही। जा, नहीं क्योंकि हम लाभ होए का लगा लेबे। चल ठीक है। अपनी मर्जी से तो जाते ना है। हमरे पास ऐसा मंत्र है ना, हम पूरा वेशभूषा बदल के वो जानता है। हाँ। हाँ। चला ठीक है, देख ले, है ना? देख ले। हाँ। आज के यदि कहा तू, जैसे कहा तू। आज यहाँ चाहे कल आवा, जैसे मन कहा। तो भाई हमका वेशभूषा चेंज करे। हाँ, ठीक है। चला, हो ये काम। छोटी मोटी बात यार, हमरे लिए सब बातें। भैया, ए भैया। हाँ। खाया? का खाए, कुछ बने नहीं है, का खा? हाँ। हैं? कहाँ गए रहे? यही गाँव में तो रहे। तू कहाँ चली गए रहू? खेतवा में गए रहे हैं नी। हाँ। हाँ, अब यह टेंशन बा, तू बेटवा नहकार देहा, बियाह ना करता है। का करी, मूड़ फोरवाई बियाह कइके? केकर फूट बा मूड़ में, जेकर मेहरारुआ आया भैया होते नहीं तो नहीं फूट जात, फोनन पे धय हड़काए यहाँ। डर के मारा हियाँ आवत, हाँ, अरे, ई तो बतावत सभे के घरे होत जात रहत है। हमरे बस के ना आया है। हाँ। हाँ। तू बियाह न करबे? करब जब कभो देखब सब सही होइ गया है मैटर। हाँ। देखा तो भैया राम के दुई परानी से होत है कभो। तो होवाए दी। का तू होवाए देबे? का सुने चाहत या? हाँ। चला होइए, हमा का परेशानी। बियाह कइले। यहिन के देखा, देखा, फलाने खिया ना होत, फलाने खिया ना होत, रुकत बताई। हाँ। अब तू माहिल बनबे। नहीं बतावत है। हाँ। चला खा। इतनी देर से रोटी सेकत भूख तुम्हारी की का खाई का? भूख रहा चार रोटी, कब एक रोटी खा। ए भैया, तोहरे बहुत नौटंकी है, जान लिया। कै बजत है? कौनो जून समय होत कि 9 बजे मिल जाए खाना, केतनो लेट लपेट। एक कैती बने धई देब तो कहिए कि जौन अटे खवाते नहीं न बासी तेवासी। अब जौन अटे। चला खाई, तनिक जौन दू चला माई, तू खाई। चल। चहिया बनी कहत है। कहत है जाते देखते पनिया जानत होत मिल गई होत लगाए देखे तो मा। हाँ, अबे हम चाहे साधना के। पनिया उहाँ बांध दे पाइपियो, ओकरे बाद आवा तू चाय पानी करा, हम जात ही सींचब। चलो ठीक है, हम जाते हैं, आवत हैं। अबहीं मको बांध न पाऊ। हाँ, ठीक है। अलख निरंजन। के वहा? के वहा बच्चा? के आय? आवत ही, बैठा दुअरवा। अरे बच्चा, यहाँ आओ। और बाबा? अलख निरंजन, सुखी रहो। और? बढ़िया है, का हाल चाल है? बस ठीक है। कहाँ से आवत है बाबा? बस रमता जोगी बहता पानी, अपना कोई अस्थाई घर नहीं है, जहाँ बैठ गए, हाँ, वो अपन मतलब घर भिक्षा जहाँ पाई जात हो, वहीं अपन। और ठीक है? हाँ, हाँ, और सब ठीक है। घरे में सब सुखी है? हाँ, हाँ, बाबा, सब सुखी है। हाथों बिचारत है का? अरे, काहे नहीं, लावा। ले। सुख तो हमका बहुत है घरे में। बायां हाथ लावा। सुखी तो बहुत ही है तू। सुखी हम वैसे वही बाबा बिन तोरे बताएन। लेकिन एक दिक्कत है। का? तोहार बियाह गदहा से भा। गदहा से? हाँ। चुप रह दिया, इतना अच्छा मनई हम आया है ना। अच्छा तो हैं, वो गदहा हैं। गदहा नहीं, हम मानिन ना सकित। वो अगले जन्म में गदहा रहेन ही, हाँ? उनके ऊपर से नमक ढोवा जात रहन ही। नाई त अगर नाई विश्वास हो तोहका, सोवत रहा एक दिन, उनके पीठ चाट ल्या, खुदे पता लाग जाए कि का बा है। नमक एकदम जान ला, एकदम जान ला, पता लाग जाए का नाही, लेकिन हमार बाप महतारी जानत हो तो अच्छा जानत हो, घर दुआर देख के और अच्छा मनई देख के करे हैं। मनइन के दे तो नहु वहाँ गदहा का हुआ। तो मतलब बतावत ही हम। हाँ, नहीं विश्वास है, तू कह के देखा, नहीं बबाई करब छोड़ देब हम, एका जान ल्या। इतना अच्छा आदमी हम आया है ना कि तू कहत है गदहा है, तोरा कतौ हेरे न मिलिए हमका। हम एह जन्म के बात ना करते ही, पिछले जन्म में वो गदहा रहेन हैं। पिछले जन्म में? हाँ। हम मानिन ना सकी। अब इंसान के रूप पाए हैं, पिछले जन्म में वो गदहा रहेन, तोका बतावत ही, उनके पीठी पर से नमक ढोवा जात रहन है। हाँ। लेकिन हम विश्वास ना मान सकित है। तो कह के देख लेना, एमन कौन दिक्कत है? कैसे? आवे आज, पहुड़ा रहे, पीठ चाट ला, खुदे पता लाग जाए। अगर जान ला नमक के अगर तोका स्वाद आए, तो जान ला कि अहन एकदम सही। हाँ। लेकिन हम मान ना सके, भले तू कहा था। मान ना सकत या तो एमन कोनो दिक्कत ना है ना। चल। लावा कुछ हो तो लावा। चल ठीक है फिर। का सिंगिया, का कहा थी, पाइप वाइप बांध दे ही, अब बस बिजली आवे वाली है। चहिया उहिया बनाए है ना? हाँ, बनाए ही चहिया। हाँ, तो फिर जा हुआँ चालू करवाओ, हम आवत है। हाँ, तो जात ही। चहिया। अरे, काहे बरे अकड़त? अकड़त का तनी बैठे देखत रहत, कहत रहत, "जा जल्दी, बांधे या पाइप मशीन चलाए है।" हाँ भैया, कहत तो है पाइप के बांधे। हाँ, तो जात ही, मार चिल्लाए लागत है। अलख निरंजन, बाबा जी चिरंजीवी रहो, चिरंजीवी रहो। बच्चा, ये तुम्हारी बीवी है? हाँ, हमार मेहरारू अही बाबा, पता नहीं कैसे आज अबहीं ऐसे तनी के ज्यादा ऊंची आवाज में बात किही नहीं, हम दुइ परानी कबो कुछ बातचीत ना हो। और बताओ बाबा। बस बढ़िया है। हाँ, पूरा बात नहीं कह पा रही, आई है बीच में टोक दा, यह बात गट रहे और कोनो बात ना होते, नाराज होइयो, ये कोनो चीज हमसे पूछत रही ही। अच्छा। पूरा ना हो पाए, आई है बीच में, काम पे उनका अढ़ाई दे है। और बच्चा कैसे है? अरे, का हाथ होत देखत है का? दाहिना हाथ लाओ बच्चा। ये दाहिने तो आ बाबा। ठीक है, यह कमाही उमाही बहुत कम होत है। हाँ? कमाही तो बरक्कत ना तो होगी। हाँ, बरक्कत तो ना होत है। तोहार मेहरारू जौन अटे, तोहार कुकुरी से बियाह बा। का? कुकुरी से बियाह बा तोहार। अरे, ये हमार मेहरारू है, अबहीं जौन का ये कुकुर देखात क्या है मेहरारू यार बाबा। पिछले जन्म की बात करत ही, कुकुरी से बियाह तोहार भा है। आ जात है, तुहूँ सबे एक से एक कहानी बतावे लागत है। पिछले जन्म में कुकुर रही ही, त काव रही ही। बच्चा, बहुत पहुँचा हुआ बाबा ही हम। एका जिन देखा। हाँ। गर्मी पड़त रही ही, वृक्ष के नीचे जौन अटे पसीना भरान है, ओकरे बाद नलका पे गए, हाथ मुँह धोए, सब छूट गया है, एह पे जिन जा। अच्छा। हाँ। हो, ये तो हम कैसे जानी के कुकुर यही, अब हमरे तो यह ना समझ में आवत है। अरे यार बाबा, तू तो ऐसा बता दिया है, हमका असमंजस में डाल देहा। असमंजस में नहीं बच्चा डालत ही। हाँ। रोज तोहार पीठ चाट रही, तोका नहीं पता है। अब बताओ तो। पीठ चाटा जब तू सोवा, सोवा, आज सोया जिन तू पहला नंबर। हाँ। सोया जिन, आज तू अंगुआई लेत रहा बस अकेल। जब तोहार पीठ चाटे लगिहैं, तो समझ ल्या कि कुकुर यहीं कि न वहीं। समझ में आ जाए तोहरे का वहीं का न वहीं। अब बताओ, तू कहाँ बताई हम? बच्चा, बहुत पहुँचा हुआ बाबा ही, ऐसे नहीं बतावत ही हम। कि तोहरे हाथे के देखा पूरा साफ साफ लिखी है कि कैसे है, कैसे ना है ना। अरे तू आजे का आजे देख ले, जब तू सोवे जाए लगा। कुकुरी से बियाह हो गया हमारे। हाँ। बड़ा दिमाग सबसे टेंशन में है, का बताइए अब हम। बच्चा टेंशन जिन ल्या, टेंशन लेने की जरूरत है ना है ना। गजब बताया। कुछ खाब्या पीब्या? बच्चा कुछ हो तो दइ द्या, नहीं फिर दूसर दुआर देखी। चल देखा तो कुछ लेके आवत है। हाँ, हाँ, बच्चा लाओ कुछ। बच्चा, अब मजा आए। हम दिखाउब ना बाबा, ई झोरी हाँ, इसी में डाल दो। देत ही। काहे संत का दिखाई ना दी। नहीं, नहीं, ठीक है। अच्छा। चल, अच्छा। चिरंजीवी रहो। रास्ता इधर, इधर हाँ, चाहे जौनिक जा, का करे। ठीक, ठीक, ठीक। बड़ा दिमाग खराब बा ससुर। गजब ही बाबू आज बता दिहिस। होए, अब कतो न जाब, दिमाग होइए खराब। जात ही चाय पी ले पहले तो। झगड़ा तो हमेशा लगा दिया कि जेतरा चाही इनका फोनो के बता दी, इनके काम होइ गया। जौन भरान भरे ही कि मजा आइए। हेलो, जय राम, जय राम, का हाल है? तोहार काम होइए पूरा फाइनल। ऐसा लकड़ी लगाए ही, ऐसा लकड़ी लगाए ही कि जान ला कि पहुँचते मान तोका बताओ तो युद्ध होइए, युद्ध होइए, लड़ाई झगड़े बाद युद्ध होइए, जान ले। जौन जौन, हाँ, जौन जौन जाए, हमका तू बताए देहा कि भाग सही कि ना है, जौन बुर्च लगाए हम। हाँ, बताओ, बताइए। हाँ, जा, हम चलते ही आए। हाँ, ठीक। फोन की बताया। हाँ, तो जीवन में याद करिहैं। चला, चाय साय पी ले ही। का भा? कुछ ना, जैसे तनी गवा खेत में पानी, उसे बिजली आधी होइ गई। हाँ। दिमाग खराब होइ गयो, जानत हो बताओ। अरे तो ले आए अबहीं बिजली, तब आए जब आए, जाए आपन सींचे, हम न जाब। का भा? कुछ ना, वो जाके बैठा रहे घंटा भी। ओकरे पहले कहत रहे सींच ले तो नहीं गया है। तो कैसे उखड़ के बोलत यहाँ? उखड़ के का बोलता ही? हाँ? अबे तो तुम उनसे चाय ना पी पाया, हाँ? चाय वहीं पी के तो बैठते हो तो वही अबे। अब वहीं कहीं पी के बैठा था, हाँ। वो नहीं बाबा बैठा रहेन। अच्छा, वो बाबा बैठे रहन का? नहीं, फिर गए न बदवा मा, फिर ओकर बाद जगह चाय साय पिए है। चला, जब बने होने तो सींच जाए अब। चला, ठीक है। कुकुरियऊ, वह हाल ये है। का जानी कहाँ से हमार किस्मत फूट रही ही, कुकुरी के साथे बियाह होइ गया। सही कहत रहन बाबा, गदहा से जब देखा तबे पहुड़े रहिए। इनका दौड़ के काम करे के चाहिए, लेकिन इनका हम गदहा धरा धरा और मिल गए हमका ये। बिना इनका अंदाज लेहे हमरे कल ही ना आए ना। चलता ही बताए दे कि हम चलता ही आराम करे, हमरे नींद आवत गया है। चाय नाश्ता कर लेहे यही। तब अंदाज अब हम कहत है, उ हम चाय नाश्ता कइ लेहे अही, और हमरे अंघई लागत क्या है, हम चलत ही तनिक आराम करे, समझू? हाँ, ठीक है, आराम करा, और का करबे तू? वो सोच कर बस। हाँ, ठीक है। सोइन का है, लेकिन चलत ही इनका देखबे सही सही गदहा हइन का है। बाबा हमका लगता है सही बतावत रहेन। देखी तो। सोइ गया का? सोवत तो हाँ, लेकिन इनका देखब हम पहले। सही निकल हार, सही कहा बहन बाबा जो ना रहे। एके मतलब आई सही सही कुकुर रही, तबही चाटत यह बबुआ सही बताए रहा। मारा हमार यह कुकुरी सही है। अरे, कहाँ जावे का? एके मतलब आ, ये पक्का कुकुर रही है। तब ये चाटी। बबुआ सही कहे रहा कि तू सोवत है, ते रोज चाटत ही, लेकिन जौन अटे तू जान ना पउते। अब आज हम जान पाए। कहाँ गऊ? हियाँ आवा। का बा, बुलावत हा के थबी ने? तो फिर चली जा खेतवा मुँह कम से कम। तो जाते नाहीं, हम ना जाब। ना जाबे? हाँ, ना जाब, अपना सोवत आप और का तू ना जा सकते का? तो के सींचे? जाते ना, सींचते ना। बस उहे कुकुरियन की ना चाटे जानत हू। हाँ, तो तू कौने गदहा से कम है, हाँ? हम कुकुर ये, तू गदहा है, और का? तू कुकुर यहू। तू गदहा है, हम कहत ही। समझू? हम जानी तो का। तू गदहा है, पहले नोन ढोवत रहे तू। कानी कौने गदहा के साथे हमार बियाह होइ गवा। का जानी कौने कुकुरी के साथे हमार बियाह होइ गवा। हमार बियाह कानी कहाँ के हमार माई बाप समझू? लान तो कहे के कह देन गदहा के साथे। हम इतना जानते ना रहे हैं। ना हम बियाहवे न केहे होई। गदहा दौड़ दौड़ दिन भी काम करत रहत हैं, लेकिन तोहका तोरे से गदहा में पहुड़ा। हाँ, तो तोरी के ना कुकुरिया लक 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 चारुम करत ही। काहे बर तू ना जात गया? तो कम कुकुर देखात ही ना काहे से? नहीं तो कम गदहा देखात ही ना। गदहा तू हइये है। तू रोज चाटत रहू हू, लेकिन हम जान ना पावत रहे। तो हमहू ना जान रहे तू गदहा रहा है, तू नोन ढोवत रहा है। बोलू जी ने का जान तू जिन बोले का भाई, मारत मारत ना होश पायता रे हो जाए। का मरबे तू? समझो? जय राम। जय राम। काहे बहुत झगड़ा लड़ाई करता है? झगड़ा लड़ाई यार, तोका बताई? का बताउबे हमका? कब होत ना रही कैसे? ए है कुकुर। ए हम गदहा। तो इहे भाई जब कहा तहर। का तू गदहा ना होया का हम कुकुर, तो हम कुकुर देखाइत ना, तो तू कौने गदहा से कम है? दिमाग जिन खराब कियो का कहाँ जान ऐसन लियो। दिमाग खराब होत है? हाँ। खर बोल दे ना, बहुत खराब लागत है। खर तोहका जौन त खराब लागत है, जौन सही है, सच्चाई बताए हाँ, का? तो हमहू सच्चाई बताओ दे। गदहा से पहुड़ा है का, खेत में पानी लगाए ना जा सकते का? तो हम जाई मेहरारू होई के। एक दाएं गऊ हो, चली आऊ लप्पा तू से। कई दाएं गया? बोलू जी ना, बेटा, गदहा ना बोलत बाटे। बस बीत दा गदहा, गदहा जिनके हो का बता देते कुकुर गऊ। तू कौन गदहा से कम है? कहा तो ये का गदहा है तो? हाँ, तो हमहू कहा कुकुर गऊ। अरे यार, हमार बहुत गलत चीज होई गई। का भा? गलत ई होई गवा यार कि ये हमार मेहरारू के पिछले जन्म में कुकुर रही यार। हाँ। हाँ, हमार बियाह होई गया। ये हमार पीठ चाटत है। अच्छा। हाँ। पिठिया रोज चाटत है, हम जानी ना पावत रहे हैं। आज जान गया का? आज हम मुंगाई खींचे रहे हैं। हाँ। हाँ, असल में ये नहीं बाबा आ रहे हैं। हाँ, हाँ, तो? तो बाबा उन्हीं बताएन हैं, कहेन कि तोहार मेहरारू जौन ते पिछले जन्म में कुकुर रही, तोहार कुकुरी के साथे बियाह हो गया। हम तो बड़े टेंशन में हो गए। हम कहे ना मान ना सकित, हमारा इतना अच्छा से हुआ है, कहेन सब कुछ सही है। लेकिन जौन अटे तू, रोज तोहार पीठ चाटत होए, तू जान न पावत होबे, अब आज तू मुआई खींचे रहा हा, सोवे के नाटक के हा, और जौन ते तू जान जाबे। यार, अबही के बात गया, हम सोवे के नाटक कीन है, आज हमार पिठिया चाटे लाग यार। हाँ। हाँ। मारा, छोड़ दे, हम तो कहत। हाँ, तो अब इहे होई। अब बात अब होई गे। का मतलब है? जिंदगी भर अब न बिता पाउब हम भैया। होई गे। चला ठीक है। जिंदगी खराब होई गे। जा, और का बताई यार, तू सही निर्णय लेत रहा। हमको कहे झगड़ा लड़ाई कैसे होए लागा? अरे यार, झगड़ा लड़ाई होए में कौनो हुआ है, का बात करता है यार, मूड खराब है, बोला जिन फालतू बस। समझ गया कि नहीं? दिमाग खराब हो गया। दुलहिन पिजुइया सेंक दे तू पनिया लगाई के। हाँ माई, सोचत ही अलुइयो पाक गया है, खोद लावे का? हाँ, खोद लिया, धर दे। यह एक जने घूमत है, खोद के नावे नहीं लेते। कहाँ रहा भैया? वाह, कहत रहू ना हो, झगड़त होती है। कहाँ? ये का कहत रहू? अरे, इतना सराहना हम उनका करत है, कैसे उनके झगड़ा होई? का कतक तू वहू जे का सराहना कर देबू, न लड़िहे, जाके देख ले। अरे, तू तो नाहीं लगवाया झगड़ा, कहत रहे हन कि देखबू झगड़ा, देखबू। झगड़वा होस मतलब है, तू कहत रहू कभो न करिहे। हाँ, बराबर होती है। तो हमका जनात है तू ही लगवाया झगड़ा। झगड़ा से मतलब है कि होस तोहका। हाँ। जा देख ले, बहुत मिसाल देत रहू हो। हाँ। देख आवा। दोनों परानी में खूब होत चला, आवा, चला दिखा दी। चला। देख ले। हमरे तो विश्वास हमारा तो ना विश्वास। से देखबू तब होए ना, ना होए इस पे। हमरे किस्मतिया फूट रही ही, समझू? जौन तू आ गऊ हू। नीक देख के कइले होते, गधा गधा हमार बियाह होइ गए, खुदे हमार किस्मत खराब होइ गई, जात ना रहे। तू खुदे कुकुर बाटू, हमका का? नहीं का हमार माई बाप लायक ने कइ दे। हाँ, तो हमहू इतना जानत होइत ना, तो इतना दिन ना चलत, न करबे करित बियाहवे। ऐसे भी बियाह कराई होइत ना, तो ऐसे नीक लड़के है के करते, लेकिन का इनका माई जिनिया का देख के कह देने, इनका बहुत नीक जानत रहे। आवा, आवा, दिखाई दी। इनका बहुत बखान करत रहे। तो हमहू बहुत बखान करत रहे। वाह। का होत बा? आवा, आवा, लगे। जवन तो ढेर जिन बोलू ना, हुआँ तक आइ गए, फिर जान लिहू, फिर वहीं अनर्थ होई। का करबे तू, आइ के हम ना हाथ ना लगा सकते हो। हाथे से ना मारब, कुकुरी के डंडा से मारब, यो बता देते। कसो? आवा काकी, बैठा। बैठब ना, काहे के लड़त ह? काहे के न लड़ाए? मेहरारू तोका बताई अब हम सही सही बात। हाँ। यही कुकुर। नहीं बड़कऊ। जौन कही पिछले जन्म में कुकुर रही भाई, चुप रह। हम बात न मनबू, हमार ई पीठ रोज चाटत रही। आज हम मुआई खींचे रहे, हमार पीठ चाटत रही। चुप, कुछ नहीं। के या तोहका बताए से? हम कहत ही एक जने बाबा आए हैं। कहाँ के बाबा आहिन? का जनी कहाँ के हैं, आ रहन हैं, वही बताएन है कि तोहार बियाह कुकुरी के साथे भा। अउ का? नहीं। समझू? का बा नहीं? अरे भाई, वही बतउबे बहन कि तू कौने गदहा से कम है, हमसे का बतावत है? हाँ, तो तू हमार पीठ चाटू हो कि ना चाटू? हम कहते तू गदहा से नोन ढोवत रहे, उहे जानत हो का जानबे गदहा हवन कि ना? अरे, तू दू जने चुप रहा, इहे सब कहे बा। के? तू दू जने चुप रहा, इहे सब कहे बा। ए, का कहि लेई है? ये नहीं सब ये हमका कुकुर बिलार बनवत है। हाँ, तो कहे है। अब तू आपन बंदोबस्त कर ले, अब हमरे साथे तोहार जिंदगी न बीते कौनो कीमत पर। अरे, हमरे साथे समझ गया कि नहीं गदहा साथे? सोचा, यही लगवाए बा झगड़ा। पागलान यहाँ का? जाना, ई हमसे कहे से हमहू न बीते पाऊगा। झगड़ा देखबो। ना बीते पाब, ही लागब मारे न तो होश में हो जाबू। एका बता देते हैं। ये तरह क्यों गाँव भर में नहीं लड़त है सब? नहीं, हमारी बहन का हम कुकुर दिखाई दे ना। हाँ, तो कुकुर तो हइये है रे। तू कौन गदहा कम है? या हमारे भौजी लड़त ही, लेकिन कुकुर बिलार ना बनौती। हाँ, हमहू सबे लड़ी थे, मुले इस तरह ना लड़ी, सही है। नहीं, कौन तो मार धन बा जौन बहुत गुमाने कूदत है। तो तू कौन बहुत करोड़पति के बिटिया हू? हाँ? चला जाते जागर हो तो सींच दे गदहवन ना पसरत बाटे सब वसी का कुकुरियन की ना जौन लकलकाती रहत है? चुप करा भाई, ये सब अच्छा, चुप रहा। ना, अब बने दे खाया फिर गदहवन ना। अच्छा, तो चुप रहो। हट जाइए से, अब तो भाग जाइए से, ना तो भाई लागम मारे का बता दे। रहाई दे, नहीं। रहाई दे। हाथ लगाओ तो काम बताई। एक ही तो पूरा अब ही जाते अपने माई बाप से कह देब कि गदहा के साथ लगी हुआ बियाह कहे, देखा, जाबे तू अब। ए हाँ, तो जा। चाची। जा, जा, तै निकल जा, तोसी हम फुर्सत पा जाए कौन तरह से। लड़ ले, हाँ। अरे यार, जब हमका जानकारी ना रही, जब जानकारी रहे तो लड़ा फिर कायदे से। पूरा जिंदगी सुना, सबे झगड़ा ई हम सब दिन के साथ कहे कि बियाह कैले आए रहा, देखुआ बियाह ना केस। तो कहे सबसे झगड़ा होत, मेहरारू मन से दुख से भैया भौजी लड़त ही, वैसे हमहू लड़ब। तो हम कहे कि वह भैया राम के कभो ना झगड़ा भय, वो तो मेहरारू मन से धुआ है, ना लड़ाई तो ना हो। तो हमका कहे झगड़ा देखबो, हम कहे कि होई गए कि ना? तो देखउबे झगड़ा। का होई गए यार, मूड बहुत खराब है। हाँ। गई तो रोका नहीं, चली गई है। इहे झगड़ा लगवाए से। हाँ, हम रोकब ना, जाए। या बुलावत ही ना। के का? अरे भाई, खुदे देख ले। लड़ लिहा, बहुत खुशी हमका भय। लड़ ली? और का? हेलो। तुम कुछ कहे रहे का? आवा तनी, हेलो, कहाँ हा? बस भैया, यही बतावा। आवा तनी कहीं घर आवा, जहाँ आए रहा। अच्छा, हुआ? हाँ, हाँ। अच्छा, ठीक, ठीक भैया, आओ। आवा। के आबे? आवा त हाँ, खिजस देख लिहा, का दिक्कत है? लड़ लिहा, लेकिन कायदे से लड़े आज। अबे खुशी भा, हाँ, तो झगड़ा सुन के। सब लखत हाँ आज। निकल, निकल। लखिए है ये पूरा। अरे देखत है यार। वाह। छता पे देखा, वाह, मुँह। सब हाथ देख गए। तोहार झगड़ा सब सुने। देखइ दे, का करी? देखा तो। तोहका चुप करावत है, चुप काहे के ना होत है? का भो, काहे बुलाया? घरे जात रहे भा, बुलाए लिहा यार फालतू में। ये के यार? का भा? के आई? का हो? अरे, वो कोई गाँव का का है। भा? तिराई कहती। तब वहीं नहीं, अहन बाबा नहीं ना आया हाँ, तो बतावत तही बुलाए ही, चीन्ह ले। तू बुलाए रहा है? हम कहे झगड़ा ना होत भाई, करा दी ना, एक घर बचा है। जा दंडई रुमाती, गदाहू रहा, अब अच्छा ठीक है, अपने भाई के लिए क्या, तब तोहका बताऊ, देखा कैसे मैं हिस्सा ली था। पावर देखे कि ना? सुन पहले हियाँ आओ। हाँ, देखा, बतावा। हियाँ, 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 समझावा माई, नहीं बात बढ़ी जे। बेटवा, जाए बहाय जाए, झगड़ा सुने की ताई लपटियान रहा है, और तू दुल्हन या, मार के या इनका देखा बाबा का। यही तो वहन आ रहन है। का बाबा, हम कुकुर यही? हाँ बा। हम कुछ ना जानी। कहो हम गदहा ही। बाबा है ना, हम भाई कुछ नहीं, जौन हमका कहन है, हम उतना करे ही। अबे, हाँ, हाँ, बोल। हाँ। काहे बरे ई सब के है? अब अब जब हम बताए दिन तो मारी मार पहले रुका, कहत रहा कि हम कबहो दुइ जने न लड़ब, चाहे जौन होई जाए। हाँ, तो हम दुइ जने ना लड़त रहे। तो लड़ू तो? तो झगड़ा तू ही लगाए रहा है। करू तो चाहे जे लगावा। हमका लागत हमरे दोनों परानी में है झगड़ा। ल्या, ल्या, हुआँ हम जात ही बतावा। कहो, हाँ। कैसे तू कहा कि वो कुकुर रही, हमका गदहा कह दिया, एके मतलब आ? तो हमका ये कहन है कि जो ना लड़ाई लगावे के है, तो हम फिर दिमाग लगाए, हम फिर दिमाग सोचे, मतलब कैसे लड़ाई होए। झगड़ा लगावत है घरे घरे। हम एका हेरे के पर कि हमका कैसे लड़ाई होए, तो दोनों जने के ई तरह करे, लड़ाई ना, लड़ाई ना है। जा यार, अभी मूड खराब है। कि हमरे दुइ जने में ना हो, अच्छा, हम चलते भाई, देखा, ए, हम चलते हैं। हाँ, चला। अरे, हमका हम ना जरूरत चला, फिर कतौ होए, ये यार, दूसरे की बात माने के नतीजा आई। एका मतलब सारा गेम तोहार रहा। चलत ही आए। सारी कहानी तू रचा। हाँ, कहत तही। अब हम बतावत आई, तू सुनते नहीं ना। सही से रहा, झगड़ा लड़ाई जिन करा, होई गया ना, कहत रहा कबहु न लड़ब। सही है, कौनो चीज के मिनट रहा लाग। कौनो चीज के कौनो चीज सोचते ना, हम तोका कुकुर देखाई काहे से? अरे वही बताएन हमका, जैसे तोका का बताए रहे? हमहू की बताए रहे जो गदहा रहे नहीं। हमका कहन पिछले जन्म में कुकुर रही। और तू सब एह जन्म में लड़ब शुरू कर देहा। बताए नो एह जन्म में लड़त हा, एह जन्म में। एका तो सोचे के चाही कि वही जन्म क बतावत बा, त एह जन्म में त हम मनुष्य ही। हाँ, तो चिल्लात तो यही रहन। चला, अब होइ गए, वो, यही सारी करतूत एक रही, वही आ रहा, बैठा रहा काल, हम वह कहे कि जो ते, एका पूछे बियाहे के तो हाथ, कहिस कि हम बियाह न करब, सब झगड़ा होत, हम कहे, हमरे दुइ परानी झगड़ा कबो ना होते। का जरूरत रही, बाबन बड़ा उन्होंने लेके हम पूछा था, बताई दे गाँव भर में कि हम ना लड़े दुइ अपने जने। घरे के बात ना बतावे के चाही, का होत है, का ना। खुद ना रह जा शांति से घरे में। चला, वही है ना? हम जौन तू कुछ तोहका कहे, हम भाई गलती हाँ, तो गलती हुई है, तो हम गलती मानत है, ना कहा पूछब, जैसे रात रहो, वैसे रहो। चलो, चला, ठीक है। घरे, ये दुआरे, वो दुआरे घूम के ये तू करबे करत है। और उनका दुआरे बैठा है जी, नाच के बात कहो। सही कहती है। कहे हमरे घरे झगड़ा ना होत, लगा दी, मजा लाई ली। घर बिगाड़े तो भाई ना, भाई घर बिगड़ जात तन के देरी में। नमस्कार भैया रे, भैया राम गुप्ता कॉमेडी में आप सबका स्वागत है, वंदन है, अभिनंदन है। ती जौन कहानी आप सब देखेन, अब ये समझ लें कि हमें जैसे केहू के चक्कर में न पड़े के चाही भैया। अरे बाबा देखा, ये जबरदस्त, और कौनो बात का अभिमानो न करे के चाही कि हमरे हियाँ ऐसे न होए, कबो भी कुछ भी हो सकत है। एक हमारा शांति से परिवार चले हुए ठीक है भैया। कतौ भी पहुँच सकी थे। देखा भैया, देख लिया। भैया कैसे लकड़ी लगाए, दोनों जने लड़ेन। प्रताप हमका हिंट देन, गए लकड़ी लगाए, गजब लड़ेन। ठीक भैया। बुलाएन तो जाए के शेयर कर दे भैया, पहुँचाए दे पूरा। कुल पहुँचाए दे, तनिक बताए दे कमेंटवा के माध्यम से कैसे वीडियो लाग, देखी ते हमें कितना कमेंट आवत है आप सबके। यार, सब केहू देखत नान वीडियो यार, तय के अपने नात बात के तय शेयर कइ दिया करा करा। पारिवारिक कहानी रहत भैया, आप सब एका साफ सुथरा देखें। यार, मारा भैया हो, यह रह गया है, ये अश्लीलता बनाई है, उन्हें देखा जाए। उहे कहत है ना। अरे भैया, हमहू सबके ऊपर थोड़ा। सब तनी बिजी चल रहा ना, ये अच्छा। ठीक है भैया, जब समय मिले तब देखा। ठीक भैया, बहुत बहुत धन्यवाद।